हेलो, तोहरे आले सरसैया में बाटी। आवत ही, का घबरात है, आवत ही ने। जल्दी से आवा तू, हमरे बड़ी तेज हगवास लाग बा। देखा चड्ढियन दिन हग दिया। औता ना ऐसी मेड़ो धई के आवा। सड़किए पर कुल मनई दिखात हैं, तबे गेहूं खेतवा में बैठी ही। आवा मेड़ो धई के आवा, ज्यादा टाइम जिन लगाया। हाँ, आवा। ठीक बा, आ जाई सरवा, हगवासा लागे के रहा। लागत ठेठी डारे के परे गाड़ी में। मनवा करेला ए हो करेजा तोहरा अइसन हसीना के, बन के ओढ़निया सटल रही सीना से। का रे, कई भे? कैसन रे, बोलत ना है, कैसन सुस्त है एकदम? का करी भाई, हगत के सुस्त रहबे करी थे। कैसन सुस्त रहत है तब बे? अरे बवासीर का सर है। बवासीर अब का तोरी? हाँ। चल आज खेत देख आई, सड़वा कुल चर जात हैं सरसैया वाला खेतवा, चल। चला। आई। रुक जी, धोब ओब ना, एक तोप देई। पूछ ले यार, चल। चल, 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 उठ। उठा था यार। अरे बाप रे। कहाँ हरिया, हरिया? हियाँ बा। बैठे, बैठे। ए, मिले उले जिन आवा करा। ना कि देख ओख ले का होए, बहुत बड़ा बवाल होइ जाए, बहुत बड़ा। चल ले, ऐसे मेड़वा करिया, अरिया चलता ही, देखा, देखा चलता ही। अरे भोसड़िया वाला रे, हवा देख सरवा, वही चुम्मा चाटी करता है। रुका, भोसड़ा वाले आवत है। ई का करत हा? मैं खेते खेतारी थीलिंग उलिंग ना होते ही। का करता रे भोसड़ी वाले? बोल। हाँ? उठ। बुजरा काहे? तो ये हमारे सरसई मिली रही कुल करे के। तब आइत हम सरवा कही, हमार सरसैया कैसन टूटी रहत है। यहाँ देखत ही बड़का सियार ही बैठे पे। चल, ए, और बुजरा काहे? या हमारे सर में, गाओ, गाओ। चला, हम तोहरे घरे पकड़ चला पहले। चल, चल, भोसड़ी वाला, नाहीं ते आज गाँव में से निकारे न उठबे, नाहीं ते तोहन दुइ मिनट शादी होई। छोड़ दे भाई, छोड़ दे हमका। ए, भैया, एका ई सैया। टकलावा के सैया, हमारे साथ भैया। अरे भोसड़ी वाले, तोका हमारे सरसई मिली रे, हाँ? ए बाबू, हमें छोड़ दा। अरे भोसड़ी वाले, हम तोर बाबू ही रे? हम तोर बाबू तो तै हमार मौसा है। चला, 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 तोर मम्मी लग रही है, चला। मम्मी, हम आ गए स्कूले से, दीदी कहाँ गई, खाना नहीं जा रहा है। पता नहीं कहाँ गई बेटवा, 1 घंटा से निकरी बाटे, महू लखत आई, पता नहीं कहाँ गई बाटे। अरे ना बेटी। नहीं बेटवा, घरे ना आई बाटे। अरे हे, अपने मन लोग चुम्मा दो देखे, तब तोका छोड़ दे। बताओ, बताओ बे। हम खुदे ना ले पाए। चला तो वही लिखे, चला। ला, आवा, आ गए बिट्टी। तहार बिटिया नहरी में। नहरी में ना रे, सरसई में। हाँ, हाँ, सरसई में। एकरे टकलावा संगे काला कांडी करत रही। भला एक कांडी। अरे का हुआ रे? खत्म, बवासीर खत्म। खत्म हो गया? खत्म। ठीक आ गया? ठीक आ गया। का कहा ताऊ? का करबो हम दोनों मिला के बतावा? का करी हम दोनों मिली के? ऐसन करत हम एका जाने ना रहे। करत ही का करे गए रे? काला कांडी। ना जानतू का तू? नाही बचवा, हम नाही जानी। तो का करबू, नहीं बियाह करबू? जब ऐसन ऐसन कांड करत है, ना दोनों मिल के बियाह कराए दे जाए। एकर संगे बियाह करबू का टंगरा संगे? जब वही संगे राजी बाटे, तो वही संगे कराए दे, और का कर? तो हमारे संगे कराए दे। हम कुछ नहीं लेब दहेज में। तोहसे काहे कराए, जब टकलावा से पसंद करे, टकलावा से कराओ। तू टकलावा से कराबू? हाँ, टकलावा से कराओ। चला तब चला, चला ही कराओ तो चला। जाए। चला, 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 जल्दी चला। चला जल्दी जल्दी। चल बियाह कर, चल। हम ना जाबे, हमरे हगवास लाग बा। हाँ, चला बियाह करा पहले। लड़की पटा ले बबुआ। पंडित जी, ई जौन शादी आज होए, एका बहुत जल्दी, बहुत इमरजेंसी केस है, जितना जल्दी हो सके उतना जल्दी ई शादी का खटवावा। अरे, दोनों मिले पकड़ांत ना यहाँ रे। अरे पंडित जी, बहुत सही, कैसे पकड़ लिया, बहुत सही पंडित जी, ये किस यही है। अरे, ऐसन शादी हम बहुत करवाए हैं। करवाया है, लेकिन जितना जल्दी हो सके उतना जल्दी करवावा ई शादी। अरे, दुल्हवा तो बहुत छोट बा राजू। अरे पंडित जी, एका ऐसन जिन देखा, ई भले छोट बा, लेकिन एकर बहुत समझ गए। राहरी में बहुत पकड़ान भी। बहुत पकड़ान भी, एकर जबान बहुत चलत है। हाँ, हाँ। समझ गए, समझ गए। कराओ, कराओ, जल्दी शादी कराओ पंडित जी, जल्दी कराओ। बैठ जा, बैठ पहले आराम से, ठहर के बैठ जा, जा। बैठा, बैठा। हमारे ऊपर जिन बैठे। बैठा, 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 तोहर बैठा, बैठन, तोहर शादी कैंसिल हो जाए। शादी कैंसिल करवाई दे, हमरे बड़ी तेज से हगवास लाग बा। दुल्हा भोसड़ी वाले, चल फेरा लगाओ, फेरा लगाओ, लख जिन त छिनराई पकड़ान है, ऐसे तोर फेरा हो, चल जल्दी से। चल, चल, उठ, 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 जल्दी। अरे, हे, हे, रुक, रुक। ए, ए, दुल्हवा। ए, ए, दुल्हवा। अरे भैया, कल्ले लगाऊ बे। अरे जा तुम बहुत सतवा हो। बान्हा नहीं, गाँठ, गाँठ बान्हा। रुक, रुक, रुक। अरे, एकर रहे दे। आओ। ई भोसड़ी वाला दुल्हा है, का है? चल, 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 फेरा ले, फेरा ले। चल रे, चल फेरा ले। ई सरवा कवन दुल्हा है राजू, भकर भकर पादत है। ए, भोसड़ी वाला हमरे सरसैया में काला कांड करत रहे। कूटे ना सारे के। मारे, दुए झापड़ मारे, एकर महतरिया बहुत हरामी बा, हमके सदिया हमहीं से कराए दिए। चला, जाए। भगवान विष्णु गणेशाय नमः। एकर सारे सारे आज भोसड़ी वाली। बीचे में कब मूड खराब करता है। ई बकचोद है क्या राजू? किसके रोज तकिए पाई दे रहे? पेटे साथे साथे एकर दिमाग खराब होइ गया। शादी होए ना होए, बीच में कब सर इधर उधर करता। चल, ओइसे घूमते। घूम। घूम, घूम, घूम। घूम। अपने सदिया के दिना हो चुंडहवा भकर भकर पादत बाटई हो। जल्दी, जल्दी चल। पंडिताई से अच्छा बाटई मौतई तू देई देता भगवनवा हो। अरे माँ। अरे बाप रे बाप, ई तो सरवा में पड़ते रहा, हग देस। कितन खट्टा खट्टा आवत। अरे राजू, हम पंडिताई ना करब, तो सरवा मुँहा भाग देस राजू। अब हम पंडिताई ना करब। अरे पंडित जी, पंडित जी बियाह करा, पंडित जी बियाह। के सारे, ते पंडित जी के मुँह फग देहे? हाँ? हमरे मुँह फगे होते। पंडित जी के मुँहे माय हगे, मजा आ गया। अब सुहाग रात मजा आए ठंडी में। ये तो सार सुहाग रात मनावल जाता है। एकरे मुँह चला। हाँ, तो